चार चार बोतल इतना पिए? और कौन खा? आज है होली, अब हम माँ का कोई ये आई, एका मार देब गोली, केहू न बोली, ये उखाड़ को उखाड़ ले है। होली खेले रघुबीरा अवध में, होली खेले। मुकुंदे बाबा, ए मुकुंदे बाबा। कर। मुकुंदे बाबा। अरे, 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 का बा? का बा? आज है होली। हाँ। तो पिए हुए के मिली कोई? हाँ, खत्म हो गया। ये यार। हाँ बहन, हाँ। पी ले। हाँ, पी ले, एकदम चढ़ गया बा। अरे, रह दे, मेहरारू खातिर अकेला पीबे? हैं? ना, ना। और मुकुंदे बाबा? एकदम ठीक बा। जोगीरा उगीरा कौनो गावे के? अरे, जोगीरा चल लग जा ससुर। हैं? होली वाला खेल बा? बहुत तरीके। हाँ, मुकुंदे बाबा, हम अच्छा, खेल लो, खेल लो। मुकुंदे बाबा, आज तो भौजी लगे चलेगा कि ना? रंगवा लगावे? हाँ। आज। ये का खेलत हुआ है मुकुंदे बाबा? मुकुंदे बाबा, मुकुंदे बाबा। हाँ? ए मुकुंदे। का सारे कहाँ ना हो तू? कहाँ ना हो? हाँ? मुकुंदे बाबा। हाँ? मुकुंदे बाबा। क्या? हाँ। होली खेले रघुबीरा। बस, अब चला जा, धनंजयवा सिंह है। हाँ। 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 जोगीरा उगीरा गाए। जोगीरा का हुआ है? वही बा ना। हमरे देखा चढ़ी गए बा। हम गावा दे, तू नचिया। हाँ, गावा। गावा? हाँ? हई रई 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 ए मोर कोंडे बाबा। बाबा। बड़ा दुख बा होलिया में ए मोर कोंडे बाबा। मेहरारू भाग गई। हई रई रई कैसे रई भाग गई ना? कैसे? कोंडे बाबा। अरे हाँ। जोगीरा गाई? गावा जोगीरा ना। नचबा तू ना? हाँ, नचल जाई। हाँ, चला। रतिया बरतिया में खैनी रसगुल्ला, भाई, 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 कुल्ला। हाँ? बोला भाई? नाही, कालिया राती में बराती करे ना भाई। मार, झुंगरे गोली मार, हगबे एब्बे छरछराई के। अरे, भाग जाए। अरे, झुंगरे गोली खाए होते। अब पाएक देख ला, मैं पाएक अब क्यों नहीं लगाया, अब मोर कोंडे बाबा। हम लगा देते हैं ने। हाँ, लगावा। हड़बड़ान काहे कहे? हाँ, लगावा। हाँ, लगा। लगा। अरे, हो रही है, हो रही है। ये पकवान वाला ना है? हाँ? अरे। अरे, माफ को है। मोर पारे बाबा, मोर पारे बाबा। तोहरा के खाई भगवान रे बाबा। हाँ। भौजी से मिले चला। हाँ, तो बात है। तो रंगा उंगा ले ला। हाँ, ली नहीं, एकदम यार, तगड़ा रंगा है। आवा। आराम से भैया, शायद फट जाएगा, फिर हम नहीं संभालेंगे। हाँ, चलो, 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 जल्दी चलो। अरे! ए भौजी, भौजी हो, तनी बाहर आवा। एमे नाई बाटी हो। होली में देवरो भी मरद लागेला। एमे नाई बाटी हो। गोधन भैया हवा, आवा तनी से मिल लिहल जा। अरे यार, भौजी तो ना है, लेकिन गोधन भैया हवा जरूर। हाँ, अच्छा। ठीक है, हाँ। अच्छा। होली है गोधन भाई। होली है। अरे, का भौजी कहाँ बाटी? भौजी कहाँ रह जाए खेतन, हम कहाँ जाए भौजी अच्छा, ओ, हे हम बाटी, हे। ओए, मोर मन रे बाबा। कहाँ गऊ है करे जा? अरे। बोल भैया, भौजी कहाँ गई? बोलत ना है राजू। भौजी। कहाँ रही? भौजी। जाए तू अपन हेरा भौजी, कहाँ हमरे लगाई है? कहाँ गए लोग? हरिया ही, निकला बहरे। कौन बाबा? कौन के है? निकला जे बाहर से। चला। भाई, कहाँ गए लोग? मुरकुंडे बाबा। हाँ? चला पहले बाहर निकला। मुरकुंडे बाबा। ए, ढकल बे। जा नहीं ना। जा कहीं। कहाँ का दुकान? मुंडे बाबा। होली हा, बुरा न मानो, होली हा। होली है। ओ मार दे। ससुर नातिन भौजी हेरत हैं भौजी के। करेजा, मुतनवा करेजा कहा था, करेजा। बतावा करेजा हमारे, आवे जा जन हम काटी थे हम। उन्हों काटा बात। बतावा, एक आर्यन मरकुंडे बाबा, वो तो खटिया तरा हेरत रहे। अब बतावा, आवत करेजा, मुत्तन बताए थे, करेजा, करेजा कहत रहे। हमारे घरे में घुसकोली खेले ना, मऊ खेला बात आवत है। चला, पूरा होली, होली वाला रंग ही नहीं खेला हम। रुक जा, आवत है लेके हम। घरे यहाँ ना, पूरा रंग ही लेके आवत है, तोरे साथे खेला होली। घरे में घुस के मरे खेले यहाँ। बतावा, हमरे मेहरारू, बतावा, होली खेले के रहे, होली खेले, होली खेले, होली, होली खेले। तो हेलो दोस्तों, वीडियो पसंद आए तो वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब कर दीजिए, क्योंकि एक वीडियो बनाने में दोस्तों बहुत ज़्यादा मेहनत भी लगता है और उस वीडियो को उतना समय लगता है, जितना समय लगता है बनाने में, उतना समय लगता है उसको एडिटिंग करने में और अपलोड करने में बहुत मेहनत लगता है। दोस्तों, आप ही का प्यार और सबका प्यार और सपोर्ट चाहिए, जो आप सबका प्यार और सपोर्ट जो है, वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब आप लोग कर दिए करो। और दोस्तों, तो चलिए फिर नेक्स्ट कॉमेडी वीडियो किस टॉपिक पे होगा, उस टॉपिक पे वीडियो हम लोग बनाएंगे। बट आप लोग को नीचे जो है कमेंट में आपको लिखना पड़ेगा मनीष भैया, मनीष भैया, मनीष कॉमेडी, जो आप लोग हो, दीदी बहना जो भी हो, आप लोग कमेंट करें कि ये इसी टॉपिक पे फिर आप लोग वीडियो बनाओ, इस टॉपिक पे बनाओ, तो हम लोग उसी पे वीडियो बनाएंगे। तो चलिए दोस्तों, फिर नेक्स्ट अगले कॉमेडी वीडियो में मिलेंगे। आप सबका जो कमेंट होगा उसको हम ध्यान दे के उसके ऊपर वीडियो बनाएंगे।